पूरे गांव क पैसा वसूल के लिए हवेली बनी, जौन पैसा बची ऑर्केस्ट्रा करावल जाए। साले नहीं तो। बतावा, इतना बड़ा लौंडा होइ गवा, आज तक केहू क हिसाब किताब नहीं देखेस। कितना कर्जा हम बांट डाए, पूरे गांव में सबका कर्जा दिए। अबे साले। लेकिन ई लौंडा आज तक कॉपी उठाए के नहीं देखेस कि केकर केकर हिसाब बाकी है। एक भी वसूली करे नहीं जात। 85,000 रुपया जौन है बाकी है। गब्बर बेटा, ए गब्बर बेटा। का बाबू? बैठो इधर। ई बताओ बेटवा, ई जौन है इतना हिसाब किताब सबके बाकी है। विवेकवा 20,000 रुपया लइके 4 साल होइ गया है, आज तक ई पैसा न त हमसे मिले कभऊ आए, और न आज तक 1 रुपया दिहेस। ई साला पता नहीं कहाँ गायब होइ गया है। अरे बांटे तू है, वसूले नहीं गया का? अरे बेटवा, बांटे तो हम पूरा गांव बांटे ही कर्जा, लेकिन तोहार नाम हम गब्बर यहाँ से रखे है। 10 साल तो हमका लग ग सोचे में गब्बर नाम रखे में। और जब शोले पिक्चर आए तो ओमे हम फिल्म देखे, ओमे गब्बर नाम का डाकू था, तो इसलिए तोहार नाम भी गब्बर रखे, गब्बर जैसा तुम काम करो। यह गब्बर नाम काट दा हमार बाबू। काहे? इस पिक्चर से देख के हमार नाम रखे यार। अबे तुम इतना सेठ के बेटवा है तो गब्बर आ तो गब्बर की तरह रहा करो, समझ रहे हो? एकदम शेर की तरह उछला कूदा करो। और बेटवा, ये विवेकवा 20,000 रुपया लेके गा है, सब पैसा जितना चाहिए आज सबका पैसा उसील लिया। ई घर पूरा, ई हटवाए के यहाँ हवेली बने चाही हमरे जियत जिंदगी, समझत हा ना? यहाँ पूरा हवेली बनना चाहिए। हाँ? जब तक हम ही सब पैसा उसील लियाओ, यहाँ महल लहराना चाहिए। अबे साले। और सबसे पहिले, सबसे पहिले ई विवेकवे के नाम बा। सबसे पहिले बेटा जाओ, इससे पैसा उसील लाओ। बाबू, एक काम बा। बोला। हवेली बन जाई। बिल्कुल। हवेली के बने के बगल जौन है कि मंच बनवा दिया। हाँ। पूरे गांव को पैसा वसूल के लिए हवेली बनी, जौन पैसा बची ऑर्केस्ट्रा करावल जाए। साले नहीं तो फिर वही छोटी बात कर दिया, ऑर्केस्ट्रा नहीं कराना है। हाँ। साले यहाँ लड़ाई दंगा होगा, देश के छुछेड़े आएंगे, हम भक्ति जागरण कराएंगे। भक्ति जागरण के देखे आई बाबू? अरे बेटवा। कोनो नाम ना होई ज्यादा। नहीं ना, सेठ है ना, तो सेठगिरी वाली बात किया करो, छुछेड़ीगिरी वाली नहीं। गब्बर बेटा, सब आजकल के सेठ बाबू सब ऑर्केस्ट्रा ही करवा। तू बड़ा जरूर हो गया, लेकिन तेरी बुद्धि अभी बड़ी नहीं हुई। बड़ा आदमी बड़ा सोचता है। क्या? बड़ा। बड़ा। बड़ा कहाँ से बनना है? तो बड़ा बनने के लिए सोचो, नीचे गिरने के लिए नहीं। जब बड़ी सोच रखोगे तो बड़ा आदमी बनोगे, छोटी सोच रखोगे तो छोटी ही बनोगे। समझ रहे हो? ईंटा गारा मजदूर करने वाला मजदूरी ही करता रह जाता है वो कभी, क्योंकि बड़ा सोचता नहीं। हम तुम बड़े सोचेंगे तो बड़ा काम करेंगे, आलीशान मकान बनवाएंगे। पहिले के राजा महाराजा रहेन, बड़ा रहेन बाबू। हाँ। उ जौन कोठे पे रंडी नचावत। उस साले राजा महाराजा आज सब भिखारी हो गए यही सब काम करने से बेटा। तो वो काम पे कदम मत उठाना, ठीक? हमहू सोचत ऑर्केस्ट्रा कराई दे। बिल्कुल नहीं बेटवा, तुम कहाँ, तुम्हारा दिमाग है। ऑर्केस्ट्रा नहीं, भक्ति जागरण होगा। पहले विवेकवा किहाँ जाओ, अब पैसा लेके आओ, और न मानी तो जवन नहीं तवन कह के आया। कॉलर ओलर पकड़ के खींच लिया उन्हें अगर पैसा दिए तो। बिल्कुल सही बेटा, जाओ, देर ना लगाओ। तो एकर रखे रहो, कितना बा ओका बता दो। 20,000 बा, 2 साल होइ गया। आ ना दिए? ना दिहन तो फिर कम खूबई मारब गिरा के। बिल्कुल सही। आ कॉलर पकड़ के लिया के तोहरे गोड़ब गिरा के। बिल्कुल सही बेटा, वाह, जाओ, हमारा आशीर्वाद है। जाई बाबू। बिल्कुल सही। जा रे। अरे यार भैया, तू काहे झाड़ू लगावत है? हम लोग है ना, दा हम लोग लगाई देते हैं। कहाँ बा यार रमेश भाई, अपन दुआर आटे की भोग बटोर लेवा जाए। नहीं, हम बहार देते ना, हम लोग को रहते का दिक्कत आता है। चला ठीक है, तू बहार दे तनी दुआर है, तनी यार तू देखा गोबर ओबर जौन है, तनी टार ओर दे। ठीक है। ठीक है। बाबू कहे हाँ विवेकवा के 20,000, हाँ 20,000 तो बताए हैं, दुअरवा बाग नहीं। अरे, ई त ससुरवा बंदूक अंदूक टांगे बा। कहेन जा लइके आ, गब्बर सिंह का नाम जी बोरा। अरे फर परे गया, बाबू जबरदस्ती हमार नाम गब्बर सिंह रख दिया है। जाई सरवा कहूँ टांगे पे पहिले से खड़ा बा, कहूँ पैसा मांगी अगर दाग दिएस तो होइ गया। इनके 20,000 चक्कर में हमार जिंदगी चली जाई। इनका का करे का है? इनका तो शादी बियाह होइ गया है, ऐशो आराम सब कर चुका है, लड़का बच्चा पैदा कर चुका है। ना भैया ना, हम 20,000 के चक्कर में जिंदगी न गवाउब, चाहे हम वापस चला जाब, ठीक है। अरे गब्बर भैया, ये का कर रहा है? हाँ, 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 हाँ भैया, भैया, जय राम। जय राम, जय राम। और का हाल बा? ठीक है हो, ठीक है। कैसे हियाँ आया? हाँ, ऐसे ना, घूमत रहे, चल आए तोहरे कतिया। और बतावा? और सब ठीक है, और अपन बतावा? ठीक है, ई बंदूक निकरवा का? हाँ, एक निकरवा 2 साल होइ गया। काहे बरे बंदूक ले लिया? तोका के धक डर रहा भैया? अरे का बताई गब्बर भैया। हाँ। ढेर जनत पैसा ले लीन रहे, तगादा करई आवत रहन। हाँ। अब 2 साल होइ गया का निकरवाए, कोनो पैसो ले वाले नहीं, तगादो वाले। हाँ, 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 देख के डेरात होई ना भैया। हाँ, बस वही बरे लेना ही है। हाँ, हाँ, नहीं, ठीक है। और सब ठीक है? हाँ, और सब ठीक है। कैसे आया, कोनो बात रही क्या? नहीं, बात कुछ नहीं रही, ऐसे घूमत रहे, ऐसे चला आए हैं कि घूमे, ऐसे कहूँ कोनो बात नहीं रहा। और ठीक है ना? हाँ, और सब ठीक। जाई? जा, कोनो बात होई तो बताया। नहीं, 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 बात कुछ नहीं ना। और ठीक बा, जाते ही। हाँ, हाँ, जा। ठीक भैया, ठीक, ठीक। ठीक बा। के रहन भैया? अरे का बताई रमेश भाई, ये रहन गिरधारी सेठ के बेटवा गब्बर। हाँ, हाँ। अब इनके बाप से लीन रहे 20,000 रुपया, होइ गया 4-5 साल। तो वही आ रहे, हमका लागत है वसूले। बंदूक देखेन ना, डर के मारा कुछ बोले नहीं, हमका लागत चला गए। अच्छा, नहीं नाम गब्बर है का? ये नहीं नाम गब्बर है। अच्छा, चला ठीक है। ठीक है, बाहर वाहर ले, हाँ? हाँ, बाहर। चला ठीक है। बस, गब्बर बेटवा। हाँ बाबू। आई क्या? हाँ। पैसा दे। कहाँ पैसा बा? अरे पैसा लियावे के रहे, विवेकवा से पैसा लियावे, 20,000 का रहे, लइ आया? कहाँ पैसा बा? तो गब्बर सिंह का नाम बोर दिया का? नहीं यार बाबू, गब्बर सिंह का नाम नहीं बोर दिए। फिर? पहुँचे, हाँ। दुआरे खड़ा रहा। शाबाश। हम कहे यहाँ पे। या। अबे साले। बाबू भेजे हैं 20,000 पैसा दे। हाँ। कहे भैया पैसे ही नहीं ना। हाँ। हमरे गुस्सा लाग, पकड़ लिए कालर। हाँ। तोहार नहीं पकड़ा, तो बतावत ही। हाँ, हाँ। पकड़ लिए कालर। हाँ। हमके पैसा दे, हाँ। नहीं घर्रा ले चला। बिल्कुल सही बेटवा। अरे बाबू, अब का बताई, कहते नहीं बनता है। ऐसा रोवे लाग, ऐसा रोवे लाग, गिड़गिड़ाए लाग, गोड़वा मोर पकड़ लिए। अरे साला, ऐसे रोबे करा था। गोड़ पकड़ लिए, कहा कि हमरे पास पैसे नहीं ना, हमरे दया लाग छोड़ दिए। अबे साले। अबे साले, ई दया मोह करबे तो सब पैसा ऐसे चला जाई। पैसा जा ओका लेके आओ। ए बाबू, अब तुहिन दिया, तुहिन जा लेके आवा। अब हम मारे जात रहे, हाँ। लेकिन अब रोवे लाग, हम ओकर आंसू देख के हमरे दया लग गई, तुहिन जा लेके आवा। हम ओका साले के छोड़ब ना, पैसा 4 साल होइ गए है। देख पैसा हम कैसे लेके आई थी, पकड़ एका हिसाब का कॉपी। यह हम देखे ही चाहते तू कैसे पैसा वसूला है। गिरधारी सेठ नाम हमारा है, तोहरो नाम रखे रहे गब्बर, लेकिन तू पीछे हट गया ना, अब वही पैसा लेके आई। जा लेके आओ बाबू, जा। अब का करी भैया? सब काम होइ गवा। अरे रमेश, नितिन, गाड़ी साफ कर डावा तो आज चले का है मार्केट, तो कल चले घुमा लिया। ठीक। देखा विवेकवा, कुर्सी पे बैठा है सेठ बन के। का विवेक? का बा गिरधारी? हमार 20,000 पैसा काहे नहीं दिया? कौन तोहार 20,000 रुपया? अबे पहले तोर ई मजाल कि तोरे दुआरे सेठ गिरधारी खड़ा है, और तै कुर्सी पे बैठा। अरे गिरधारी, हम अच्छे अच्छे के सामने ऐसे कुर्सी पे बैठी थी, तोहार का मजाल? ए साले, हमरे सामने चिंदी चोर, 20,000 रुपया गिड़गिड़ा के मांगा है, तोका दे। अरे आज तू बंदूक निकाल लिया तो बड़का नेता बन गया। अरे गिरधारी, हम तोहार 20,000 रुपया जनबे नहीं करी, कब तू हमका दिया, कौनो सबूत बा? अच्छाई यही में बा कि हमार 20,000 रुपया इज्जत से दे दे, चाहे मेहरारू गहना बेच, चाहे घर दुआर बेच, नहीं हम अच्छे अच्छे के बेचवाई देई थी। गिरधारी नाम आय हमार। अरे गिरधारी सेठ, अबे तुहू हमका नहीं जानते। का करबे तई? रमेश, नितिन। हाँ भैया। बुलाओ जे का, बुलाओ। यहाँ आता। हाँ भैया। एक एक गिरधारी के तने पकड़ के छुआ में बांधता हूँ। तोरी मिजाल हमका छुआ में बनवाओबे? पकड़, बांध, बांध। जल्दी से। अबे तननो को खैर न रही, समझा था? बाद में देख। आज अकेल पाई के चाहे जौन कैला, विवेक, अच्छाई होई ना। ई गिरधारी सेठ है। तै लाठी ले आ, 25 लाठी इनका दे, तो का पैसा ई गिरधारी सेठ है, तोका बर्बाद कई दे, समझता है ना? रमेश, जल्दी बांध यार, का 20-25 लाठी मार तनी तब। अबे तुन्हन डंडवा नहीं पाएगा। पाई भैया, पाई। मारेगा। ठोक बे। विवेक, अबे तू हमका जनता नहीं, हमरे बेटवा के नाम गब्बर है। सुना यार गिरधारी, अब उ शोले पिक्चर के जमाना नहीं बा। अबे साले। जौन गब्बर के नाम सुन के मनई गदेलन अपने माई के कोरा में लुक जात रहेन। ऐसा त अब्बर गब्बर आवत जात रहत है। मारे के तो नाम जौन होई देख लेबा। रमेश, नितिन, हाँ भैया। रुक जा। खोल दे, जाए दे का। अभी पैसा खुदइन मांगे नहीं आई। ठीक है। खोल दे, जाए दे का। जा गिरधारी, आज के बाद पैसा मांगे ना आया। देखे ना दशा। आइए बाबू। हाँ। पैसा बा, विवेको के नाम काट देई? नहीं, नाम ना काट बेटवा। हाँ। ये पूरा रजिस्टर काट के फेंक दे। काहे बरे हो? ए बेटवा। हाँ। ये कर्जा बहुत खराब चीज है। काहे? जैसे तोहसे गिड़गिड़ान, हाँ। वैसे हमहू से बहुत गिड़गिड़ाइला। दुन्नो गोड़ पकड़ के गिड़गिड़ाइला, हमके छोड़ जान दे। अच्छा, ये लंगड़ाई काहे लागे फिर? अरे, लंगड़ाई लागे, रस्ता में आवत रहे, ठेह लग गए, वह लंगड़ाई लागे। एक चीज है बाबू। हाँ। हम कहे, तू ज्यादा टाइट होइ गया, हाँ। तोहार दुनो गोड़ पकड़ के रोवै लाग, हम कम टाइट भए। अगर तोहरी नहीं, हमहू ज्यादा टाइट होई ना, तो हमहू लंगड़ाए लाग।